अरे बपई रे, ई नथुनिया हमरे ऊपरा केतना नीक लागत बाय, ई एकदम जान मारत बाय। दादा रे दादा, नथुनिया पहिन लेक बदिया हमार तो पूरा लुके बदल गबाय। अही मटर मलवा देखा, ई तो हमरे ऊपर और जमत बाय। अब तो जानी नाय परत बा हम मोटका होई। अब तो हमार सकलिया थोड़ बहुत दीपिका पादुकोण से मिलत जुलत बाय। आ यही बात पे बहिनी हमार गाना गावे के मन कहत बाय कि शौक सिंगार कइके बनी तैयारी, औते सैया के भरब अपने अकवारी। कोयली के बोली सुन कू कू से, आवत रे सखी सैया टेम्पू से। अब बानी हम नहाइले आज शैम्पू से, आवत रे सखी सैया टेम्पू से। बड़की जिज्जी, अरे ए बड़की जिज्जी। यानन भतार काटी तो यहू न रखे हैं। जब देखा तब बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, जहाँ देखा वहीं बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। जैसे लागत बड़की जिज्जी इनके सबके मड़ी चोराए ले हैं। अब इनके सबके कोनो काम बड़की जिज्जी बिना ना चले वाला बाय। बड़की जिज्जी, अरे ए बड़की जिज्जी। गोहरावा जतना दम लगाए के गोहराए पावा, हम सुने वाली महके नाय है। बरहे बरस आज हम सजे बजे बैठी है। झिनकू बप्पा के साथे साइकिली बैठ के फुद्दनपुरवा बजारे चाट खाए जवैया है, तो चली अब हम इनके परपंच सुनी। हाँ बहिनी, ई ललकी बहुत परपंच ही ब्याय। अब्बे आई जाए हियाँ तो देश भरे परपंचे बतियाए कि फलाने के पतोहिया आज ई कलर साड़ी पहने बाय और धमाके के मेहरुआ आज ई कटिंग ब्लाउज पहने ब्याय। बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी। हो देखा, ये तो हियाँ सजे बजे भिड़ानिया है। अब बियाहे के मटर माला और गौने के नथुनी पहन के बैठी है। काहे ना पहिनी रे ललकी, तैका देख ना सपरत बाय। नाही, नाही, तू पहिना। अब कम हो तो का हमरो दो चार ठे टूट फूट बा लाइ दे दी, वो पहिन लिया। अब गांव भर में टार टार तू सबका देखावा कि हमरे इतना सोना चांदी बाय। और वहाँ खिलावन मनई लेके जुटा है, मेड़ तूर के अपने खेते में हल्की एक लाठा मेड़ बंधावत है। ई खिलौनवा भगवती काटा मारी, एके दोनों आँख फूट जाए, लीद पोटा बहरिया जाए, काँच छितराए जाए। एके इतनी हिम्मत होई गे बाय कि मनई लेके जुटा बाय, अपने खेते में लाटा हल्के मेड़ बंधावत बाय। और का बड़की जिज्जी, खिलावन काका मनमाने पुतरिया आए हैं, अपने गुंडई के आगे के सुनत ना आए हैं। हम गएन मना करे, हम कहन खिलावन काका का हमरे खेतवा में हल्के मेड़वा बांधता, ना बांधा, कहता भाग जा ललका, नहीं तो फरुआ लेके मारब गटैया कट के अलग हो जाए। हम डराए गए बड़की जिज्जी, हम भगते तोरे लगे आवत है। हमें लागत बा ललका बहिनी कि खिलावन के बुरा दिन आए गया बाय। हमही पिछली साल धान के बैठवाई मा मेड़न किता उनका करेरे खूरा दे रहन है, तो टेढ़ होई गा रहे और ठगनी लेके ठेंगे ठेंगे चलत रहे। उनका वो दिन भुलाए गा बाय और दोबारा मोटकस पंगा लियत है। अरे बड़की जिज्जी, अब की तू बगार भे गुंडा बलाय के लेके आए बाय। गुंडी न गुंडा ललका बहिनी, हमरे आगे गुंडी गुंडा टिक पइहैं। चला देखी तो खिलावन केतना बड़ा गुंडा बलाय के लेके आया है। चला बड़की जिज्जी जल्दी चला, हमार जियरा बहुत डरात बाय। जल्दी जल्दी मेड़ बांधा भैया, दरोगा क दी हुई टाइम धीरे धीरे खतम होत ब्याय। बांधत हई काका, बांधत हई, बस थोड़े और बचा बाय। रघु भैया, तनिक करीबे आ फरुआ पकड़ा तो, ओतना दूर पकड़े आ बिल्लाइत मा, तीरथ कम ठिकात बाय। बस थोड़े और बचा बा मग्गू भाई, ज्यादा यार वार ना करा अब, जैसे अब तक टेलत रहा वैसे टेला, अब थोड़ी के देर में यो बंध जात है। यह देखा बड़की जिज्जी, यह देखा, केतना अंदर हल्के मेड़ बांधत है। हाँ? अरे या मोरी माई, पहिले मेड़वा कहाँ रहा, एका अब कहाँ लायक बांधत है? तू तो एक लाठा कहत रही ललका बहिनी, ई तो हमें पाँच छह लाठा जनाए पड़त बाय। बड़की जिज्जी, तबही ना इनके सब एक्के लाठा अंदर हल्के मेड़वा बांधत रहे, लेकिन हम चली गए तुमका बुलावे, वही में इनके से मौका पाई गए और इतना अंदर हली आए। का रे खेलौना, ते पगलाई गा है, इसकी तहका मिर गई भवानी पकड़ ले बाय। का करे हमरे खेतवा में हल्के मेड़वा बांधत हईस? केस तोहार खेत मोटका, ई सब हमरे खेत जहाँ तक देखात बाय। हियाँ तोरे सबके कुछ नाहीं ना। धत तोरी भतार काटी चटकीली क, हम मारी एक घूंचा तोर मुँह चटक जाए, तोर दुनिया बहरिया आवे। कहतिया हियाँ हमरे सबके कुछ नाहीं ना है। अरे हमार बाप दादा दइ दे रहे लहसुन गाड़े भरे, बहुत जोतत रहे हो। आज जबरान या हमार जमीन कब्जा करब लागी हा। कब्जा करब ना लाग है मोटका, कब्जा कइ ले है। अब तोरे सबसे कुछ उखड़े सपरे क नाहीं ना। जा घरे जा, ठंडा पानी पी के सोई जा, गर्मी बहुत ब्याय। हो देखा खेलावन का ललका बहिनी, ये तो बदनियन खान खिखी खिखी हंसत है। ये उ दिन भुलाई गए, जौन इनका एक घूंचा दे रेंटिया होई करे और ठेंगनी लेके ठेंगे ठेंगे चलत रहे। जब ठेंगनी लेके ठेंगे ठेंगे चलत रहन, तब चलत रहन मोटका दुलहिन। अब तोहार ठेंगनी लेके चले के बारी आइ गे ब्याय। ज्यादा टिपोसी ना बतिया, चुपचाप रस्ता नापा, घर का निकरा। ना देखत या जौन जौन बॉडी बिल्डर, जौन जौन लट्ठबाज मनई मंगाए ही ना, मरिहैं एक्के लाठी, कपरवा फाट जाए दूनो जनी के। यही चिल्लात चिल्लात मरि जाबू, केउ बचावे ना आए। धत तोरी बूढ़े का, मोछ पकड़ के झलुआ झूली, मारी दूनो आँख एक्के दाम फूट जाए, लिपोटा बहरिया आवे, तोर दुनिया निकल जाए। तू हमरे दूनो जनी के मारे का गुंडा बुलाए हा? रहा अब तोर बताई थी हम, हमरे लेके उसका बड़ा गुंडा ना आया है। तोहरे लगे जे जे बात सबका बुलाई लिया मोटका, हमरे सब आज पीछे हटे वाली मके ना है। गुंडी बुलावे धमकी देती है, बड़की गुंडी वाली भया है। चटकीला, तोहका भरे तो हम अकेले काफी है, जौन बेदुर काड़े आँख मुलमुलात लेबिर लेबिर बतियाती है। तोरे त हमें गुंडी गुंडा ना बुलावत बाय। अरे तो आवा फिर लड़ लिया मोटका, काहे तनी दूर खड़ी हा? भतार काटो, हमरे भरे की अकेले काफी है। अरे तोरे जैसे मेहरारू तो अपने अंगुरिया पे नचा नचा फेंकी थी। हमें तू कहाँ जाना क्यों कि हम क्या नीचे पड़े है? जा ललका बहिनी जा तो सबका बुला के लेके आवा जे जे घरे बाय। आज मामला एकदम फाइनल कर दिए का है। इनके सब रोज रोज के परका पाए हैं, कहीं एक बीता में घुसका के बांध लिए हैं तो कहीं एक लाठा लिए हैं। ठीक है बड़की जिज्जी, हम ये लाठी गाड़ के जात हई, तू अपन ख्याल रखियो। मग्गू भैया टेला हो, काय खजमजात हा, बस थोड़े और बचा बाय। धत तोरी दहिजरे क, हम धई दी ढोड़ा पे लात, कांच बहरिया आवे। हम यही खड़ी है, एकरे बाद तोरे दुइ जने मेड़ बांधत हा। तोरे दुनो जने दीदम डर ना हलती ब्याय। मरैया हा का? कवन है भतार काटा जौन भगवती माई मोहाई गए हैं, हमरे खेत में हल्की मेड़ बांधत बाय। हम होई बूढ़ा चटकीला, आज चटक गए है। बिना तोरे सबके हाथ गोड़ तोड़े, मूड़ फोड़े मानब ना। 10 साल से हिस्सा बोत हा, छोड़े के नाव ना लियत हा। कहता आज छोड़ब, बिहान छोड़ब। कैसे हिस्सा चटकीला, जो पंचायतिया में फैसला होई गा रहा कि 2 बीघा हम बो, 2 बीघा तू बोवा, काहे हम बुढ़ऊ के सेवा के रहेन है, उनका मरते दम तक खवाए रहेन है, उनके तरह ही काम पुरोजन के रहेन है, तो अब कौन हिस्सा बाकी बा जौन तू लिए उतारू भया हा? हमें यवा सेवा काम परोजन तेरे एक पाठ ना पढ़ावा बूढ़ा, हम सीधी सी बात जानी थी। 3 बीघा खेत बा तो आधा आधा बटे, 1.5 बीघा तू बोवा, 1.5 बीघा हम बो। खेत बोए के बा तो आधा आधा करती है चटकीला, और जब बुढ़ऊ के सेवा करे के रहा तो नाई कही आधा हम कइ लिया, आधा तू कइ लिया। अगर तुम्हें आधा बोए के बा तो बोवा, हम मना न करबे, लेकिन बुढ़ऊ की सेवा मा, उनके दर दवाई मा, उनके तरही, उनके काम परोजन मा जितनी रुपया लाग रही, पहले ओके आधा तो हमें दे दिया। फुटी कौड़ी न दिए बूढ़ा, फुटी कौड़ी। कौने चक्कर मा हा तू? बुढ़ऊ क हंसुली, बूढ़े जितना सोना चांदी रहा, कुल तू चुरा के धइ लिहू। ओमन तुम्हें 1 रुपया ना दिहू। अब बुढ़ऊ दवाई कराए हा, तो के तू आधा हमसे रुपया मांगतिया हा? अब तू मनमानी प उतरि आए है चटकीला बहिनी, तुमसे बात करब बेकार है। काहे बात करब बेकार है बूढ़ा? आओ बतियाए लिया, बतियाबू ना? देखा बहिनी देखा, सरेने देखा, जब बुढ़ऊ क हंसुली, बूढ़ा क जेवर और घर के सोना चांदी की बात आई, तो बूढ़ा कहत है तुमसे बात करब बेकार है, तू मनमानी प उतरि आया हा। अरे बहिनी, ये बड़ा बड़कवा रहीनी, हम छोट रहेन है, घर के पूरा सोना चांदी बारे जानत रही और कुल माल गांठ के बैठ गई। एकरे बाद ही खेते में हिस्सो ना दी चाहती है। चला मोटका ललका घरे चला, हियाँ खड़ा हो बेकार है। ये मेड़ बांधत या तिनका बांधे दिया। आज संझा के मामा फूफा फोन करके फिर से बुलाई थी और सुबेरे पंचायत बटोरी थी। ये पंचायत के नियम को उल्लंघन कर दिया है, मनमानी प उतरि आया है। बांधा मेड़ चटकीला, जतना हमरे खेत में हल्के बांध पावा, तुमका अब हमसे भगवान न बचे हैं। कहाँ गई रे चंगुआ मंगुआ, चल मेड़ बांध। भगवती के लोटू, कहत हमरे दुनो जने बहुत रंगबाज है। आ मोटकी एक दाएं गड़किस, दुनो जने खोपड़ाई चढ़ के बैठा। रघु भाई, तू बहुत रिक्सी ठेका ले ले हा। हमें लागत बा काम खतम हो पहले पहले अपने दुनो जने में से एक जने के मूड़ जरूर फूटे।